ई का रे बच्ची, तै काहे खबवा बनावत है? तोर भौजइया कहाँ गई? तीन तीन जनी हई, खाब नाई बनाए पावत हई सभे जनी। कहो कजरौटा भौजी, जो एक दिन तोहार बिटियवे बनाए डारे तो कौन भूकंप आई जाए? रोज रोज उन्हने बनावत ही, उन्हों सबका जीव हुए कचात होइहैं। आज आराम कइ लिहे दी उन्हन का। हमरे बिटियवन के ससुररिया में नौकर चाकर नाई लाग है दीदी, इनहू सबका काम करे के परत है। जो चार दिन का खरती नैहरे आहिन तो यहू चल के काम करें। आ दीदी, तुहू तो नैहरवा आए हू, जो उन्हन कुल के करबवा तुहें एतना खलत है तो तुहिन बनाए डारो, सबका आराम मिल जाए। मोटका देवी आज बिस्तर नाई छोड़िहैं, नौकर चाकर बनाए के रखे है बुढ़िया हमरे सबका। ललका जीजी, तुहे बड़ा शौक लाग है करे क तो जाओ करो, हमहू नाई उठब। जहाँ मोटका देवी रहिहैं वहीं झिनका देवी रहिहैं। अरे बहिनी, जब तोहरे दुनो जनी नाई जाबू तो अकेल हमही काव कइ लियब, हमहू ऐसे पड़ी रहब। मोटका, ललका, ए झिनका, उठ जाओ तीनों जनी, सबेर होई गए। ओढ़ लियो अच्छे से, केउ बोलियो ना और ना हिलियो डोलियो, गोहरावे दियो सब जनी का। मोटकनो भैंसिया, उठ जाओ तीनों जनी, नहीं चढ़े एड़ा मारब, अबे खटिया पर से बहराए जाबू। ई मोटकी भैंसिया अपना तो बर्बाद रहबे किहिस है, इन्हनो दोनों का कई डारिस, हमार घर बर्बाद होई गए एकरे जाती। देख लिहू माई, ऐसे हमहू बलावा किहेन तीनों जनी का, लेकिन केहू के मुँह से बोल नाई फूटा है। बोलियो ना केउ जनी, गोहरावे दीन बूढ़ा भतार काटो का। कहित है उठी जाओ तीनों जनी, नहीं अब्बे जरते चैलवा लाई के छुआए दियब तोहरे सबके, निदिया पूर होई जाए तीनों जनी के। है, जब से ये सब आही एको मिनट के सांस नाई पौती तीनों मिला, काम करत करत बेचारिन थकी जात रही हैं, मरी गई दादा। ई तो का कहत है बुआ, मने इतना काम पड़त रहा इन्हें सबका मरे भरे कहिया? हाँ बच्ची, सही कहत हउ, ये बिचवा तीनों मिला बहुत दुबरायु गए रही हैं। कहो कजरौटा भौजी, तू तो बड़ी कटकरेजी हउ दादा, तीन तीन पतोहे मरी पड़ी हैं, तोहरे एक बून आँस नाई चुअत बाए, कौन मेर के सास हउ तू ददई? कह दीत है, जब तक हमरे छगन के पापा ना आई जइहैं, तब तक अगर हमें केउ फूके हुए तो ठीक ना हुए। भतार काटो नहीं के, तू तो यही मेर बोलत हउ जैसे सही मइहाँ मरी गए हो। ज्यादा जो बोलबू ना तो तुहें हमहीं फूंक दियब। हाँ जीजी, इतनी देर तक ओल्ली हैं, हमें सही में लागे लाग कि हम मरी गए। आ जाए हमरे सब। जा बच्ची, संभार के जात जायो सभे जनी, लड़कवन कहिया लइ लियो। लाओ भौजी, पैसा कौड़ी दियो, जने तिथि उथि के इंतजाम कई दी और ले चल के फूंक आवे सौकियरी। दीदी, लड़िकवे कहाँ है? उन्हें सब कहिया बलाए लियो, जब उन्हीं सबका फूंके के बाए। लड़िकवन के कौन बात है बहिनी, अब आई जात जइहें सब जने, यहीं कहूँ खेलत कूदत होइहें। अरे राम हो, आज तो बहुत सुहाग है बहिनी, केउ जगइबो न किहिस अपने सबका। हाँ बड़की जीजी, बड़ी बढ़िया नींद पूरी भय अपने सबके, जैसे रोजे न जगावत जाए तब तो मौज होई जाए। ई का रे मोटकी, तोन्हन कुल कैसे उठ के बैठ गए? हमरे सब इतना गोहरायन, केउ जनी नाई उठियो, यस लाग कि सभे जनी मरी गयू। जा बूढ़ा, तुहू जस हयू, मरे हमरे सबके दुश्मन, हम सब काहे मरी? हमरे सब तो सोई रहन है। लियो भैया, ये सब तो जियत हईन, हम तो सोचे रहन तेरही बरखी हुए, पूड़ी खाए के मिले, लेकिन तो अब कुछ नहीं मिले। चलो जाई अब यहीं से। भौजी लोग तो जियत हईन, एकर मतलब ये सब हमरे सबका भगावे खातिर इतना नखड़ा किहे रही हैं। चलो अच्छा भे बहिनी, जौन हमरे सब साड़ी लिए खरती लौटि आवा गए रहा, अब होली भर कहूँ नाई जावा जाई। हाँ फुलगेना दीदी, तोहार छोटका बेटवा यही छपरवा में बैठा रहि गए रहा, वहू के नाई लिहे रही हूँ। जाओ बहिनी, इतना गेदहरे हे, भुलाए जाए के परत है। लियो बहिनी, गए भैंस पानी में, अब बैठे फुर्सत नाई है, चलो बनावा जाए। ई तो बहुत बढ़िया करी खीर बनाए ढारे है, हमरो खीर खाए मन कहत रहा, लाओ लाओ खाई ली। जा हो बड़की दुल्हन, का ताकत हो, जा तू उतार लियो। हम तो आरती उतारी हो अपने पति देव की। जय जय हो पति देव, जय जय हो, जय जय हो पति देव, जय जय हो। चला बच्चा, चला, कब से खड़ा हो, चला घर ही महिया पानी वानी पियो। दिमाग सही नाई है, चाहे देखा उल्टा सीधा बोलत रहे लेने। ई का कहती भौजी, हम नाई पगलान, हम तोहरे पगलान है, तोहरे ही तो हमें लगे आ रही, बड़की अम्मा पूछत रही हो। ये ललकी जीजी, ला मिठाई दे दिया, वजह खाए ले चली जाए, इनका दिमागवा बराबर नाई काम करत है जब से भैंसिया हेराई गई। जा रखे रहा अपन मिठाई, हमें नाई खाए के है, बताओ सच्चाई जमाने नाई है। सही बात कहा तो आदमी पागल बनाए दियत है। मारत हो, छोड़ दे, मारे कोनो फायदा नाई हो, जौन होए के रहा तौन होइए। नाही अम्मा, इन्हन का सबक सिखावे के पड़ी। मने इन्हन के सहारे तुहें छोड़ के हमरे कमाए चला जाइत हन, तो इन्हन के इतना बड़ा हिम्मत है तोहरे ऊपर हाथ उठाए दियत हैं ने। तब्बे तो चमकिलिया पूछत रही, वका पागल बनावत हैं ने। छोड़ दे देवर जी, ना मारो, अब ऐसन गलती कब्बो नहीं करा जाई। हाँ तब का दुलहिन, मने तुहन के सहारे अपने महतारी छोड़ के ये सब कमाए चला जात हैं चार पैसा, तब काहे मारत पीटत ही? कुल काम ना करा करो। अच्छा चलो घर में चलो, नहीं सबके ऊपर खून सवार है, आज तुहन के मारी डारी है, अब दोबारा ऐसा करबू तो हम बचाएब नाहीं तुहन के। हाँ सासू अम्मा ठीक है, आज हमन के बचा लियो, अब दोबारा हमरे ऐसा करम कब्बो नहीं करा जाई। ये बेटा जाए दो, का करबो, छोड़ दियो, आखिर अपने घर का परिवार हुए। अब्बे गुस्सा के तौर में मार देबो, हाथ गोड़ टूट जाई, अब्बे हर बार लइके दौड़े पड़ी। जाए दो, जौन हुए के रहा तौन होई गए। हाँ बेटा छोड़ दियो, जा अपन आराम से रहा, अब का करबो, अब वह सब माफी मांग लीन, वह सबके समझ में आई गया है। नाही अम्मा, तोहरो बहुत बड़ा गलती है, तुहें कुछ कहे तो इतना ज्यादा संतोषी ना बनो, हमन से बता दिया करो, हमरे डांटा बोलब। हाँ तब का अम्मा, बिगड़ुआ सही बात कहत है, अब दोबारा कुछ कहिए तो हमन से तुरंते बतायो। अच्छा ठीक है बेटा, बताइ देबे। बचावे के मन तो नाहीं रहा, बाकी का करी, डर के मारे बचा लिहन। कहूँ बेटउआ हरदम नाहीं हमरे संघरिया रहिहैं।